हाँ, हाँ, पंडित जी। बतावा, तोहे का पढ़ाएन है? दैया रे दैया, मोर पकड़ कलैया ले गए हचक उठाए, रात मोर ढिंचुक लड़ गए। सही में लड़ गए रहा रतिया में? हाँ पंडित जी, हमार मनीटर पढ़ाए रहेन। हाँ, चला ठीक बा। बाहर बैठ, बाहर बैठ, ए, कहाँ बाहर रे? बैठ, बैठ, बैठ। पंडित जी, पंडित जी। कहाँ बीचो में खड़ा करे? यहाँ बैठ गया था। लड़कियन के बीच में कहाँ आई गए? सब पानी में बैठ गया, बाहर बैठ गया था यहाँ। पछ बैठ, पछ, पछ बैठ। पगलान है, पीछे ना बैठो। अरे पछवा बैठ से कहे ना। हम तो पंडित जी ना आए, पंडित जी ना आए ना। टाइम होत बा, पंडित जी आवे वाला है। हाँ, आवते हैं। आवत है, पढ़त जाए। पंडित जी आवत हैं, तो पढ़बो करे। पंडित जी आए हैं। पंडित जी आए हैं, पंडित जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम। आओ लड़कियों, आओ। ए, हट। बाहर बैठ, बाहर बैठ, ए, कहाँ बाहर रे? बैठ, बैठ, बैठ। पंडित जी, पंडित जी। कहाँ बीचो में खड़ा करे? यहाँ बैठ गया था। लड़कियन के बीच में कहाँ आई गए? सब पानी में बैठ गया, बाहर बैठ गया था यहाँ। पछ बैठ, पछ, पछ बैठ। पगलान है, पीछे ना बैठो। अरे पछवा बैठ से कहे ना। हम तोसे आगे आए रहे, हम आगे बैठे, तू पाछे बैठे, पाछे आए रहे। पीछे जा, एकदम पीछे। अच्छा, सबसे आगे के है? के? हम आए रहे। ई कब आए हैं? सबसे पाछे आए रहे। सबसे पाछे? तो सबसे पाछे बैठते हैं। कहाँ है हरिये रे? अरे, उ लड़कवन के पछो बैठ, चल। वहीं पीछे बैठ, सबसे पाछे, बस, आराम से बैठ जाए। हाँ, तो लड़कियों, जौन काल पढ़ाए रहे हैं, नकल कह रहे हैं लिखे के। लिख के लाए आज गया? हाँ, पंडित जी। इमला बोले रहे ना, जौन इमला बोले रहे हैं, तो लिख के ले आया है? हाँ, पंडित जी, ले आया है। अच्छा, ठीक बा। तो लड़कियों, एक सवाल पूछब। जी पंडित जी। और सवाल के जवाब अगर जे दे दे, तो वह क्लास के मॉनिटर वही बनाई। ठीक है पंडित जी। ठीक बा? ठीक और है। सवाल पूछब। ठीक बा। लड़कियों देखा, जैसे एक तालाब है और तालाब के बीच में एक खंभा है और खंभा के ऊपर एक मुर्गा बैठा है, तो मुर्गा अंडा कहाँ देगा? कहाँ दे? केकरे आवत बा? गुरुजी, हमरे आवत है। तोरे आवत है? हाँ, गुरुजी। ठीक, ठीक। आवा, सामने आवा। बतावा। तोरे आवत बा ना? हाँ, गुरुजी, हमरे आवत। ठीक बा, बतावा, कहाँ दिया? अरे, अब खड़ा हो, बताओ। हाँ, बोल। गुरुजी, कैसे कहें, फिर से कहें, भुला गए। जैसे एक तालाब है, तालाब के बीच में एक खंभा है। हाँ, और खंभा के ऊपर मुर्गा बैठा है, मुर्गा अंडा कहाँ देगा? ए गुरुजी, तू समझत ना है, मुर्गा अंडा नहीं दे तो कहाँ गिरे बैठे? बहुत सही, बहुत सही। तोरे सबके ना आवत ना, देखा लड़का बताई दे। आज से एक क्लास के मॉनिटर यह लड़का है, ठीक बा? अब पढ़ाई जोन बस, चलो, चलो, बैठो। अरे, उठ, उठ, हट। पागल हो गया क्या? समझ गुरुजी, क्या मॉनिटर हो गया? हाँ, ठीक बा, इधर आओ। आज से क्लास के मॉनिटर हो तुम, हाँ, ठीक है? हाँ। और लड़कन के पढ़ाया अब तू, और हम एक ठे जरूरी मीटिंग में जात है। अच्छा। और एक ठे जरूरी मीटिंग में जात है, और मीटिंग सब आवत, तब तक लड़का के पढ़ाया, ठीक है? हाँ, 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 पढ़ाया, ठीक। गुरुजी आया, कुल पूछ ले, कुछ सही सही बताइए हमारे। आइब हम, हम पूछब, काव काव पढ़ाए है, ठीक बा? ठीक। हाँ, लड़कन के पढ़ावत जाए। ठीक बा, हम जात है तब। हाँ, गुरुजी, जा। हाँ, पढ़ाया। गुरुजी, जा। ठीक। हाँ, ठीक बा। गुरुजी, हमें मॉनिटर बनाए दे, हम लड़कियों पढ़ा जा, जा, हम पढ़ा जो, पढ़ा जा, मॉनिटर बन गए। ठीक बा। पढ़ा, मास्टर साहब पढ़ा, कहन पढ़ावत है, उतना याद दे रहू। जैसे आई पंडित जी, ऐसे तुरंत सुनाऊ, जौन कहीं है। और अच्छे आगे पीछे ना, जौन कहा, हाँ, मैं तो पढ़ाई में कमी से पढ़ा। रात का रे साना नाना। रात का रे साना नाना। बहेला पवनवा। बहेला पवनवा। कह दे भौजी भैया से। कह दे भौजी। साथ, साथ रहो पढ़ो। दे दे मोर गवनवा। दे दे मोर गवनवा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ए, बस चुपके से खड़े जाओ। खड़े जाओ। चलो। सरकाइ लो खटिया जाड़ा लगे। सरकाइ लो खटिया जाड़ा लगे। जाड़ा में बलमा प्यारा लगे। जाड़े में बलमा प्यारा। बस है, बस है, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ए लड़की भी चल, खड़ी जाओ। दैया रे दैया। दैया रे दैया। मोर पकड़ी कलैया। मोर पकड़ी कलैया। ले गई अचक उठाए। ले गई अचक उठाए। रात में धिम तक लड़ गई। रात में धिम तक लड़ गई। बढ़ जाओ, बहुत सही बच्चा, शाबाश, शाबाश, शाबाश। अच्छे बच्चे हैं। ए लड़की, ए काली सूट वाली, खड़ी हो। उठ जाओ, नहीं फोटो फाट रहा। हाँ, पढ़ो। नया नया ड्राइवर है। नया नया ड्राइवर है। हरनवा धरे दाबत। हाँ, बैठ जाओ बेटा, बैठ, शाबाश, शाबाश, बैठ जाओ, बैठ जाओ। ए लड़किया, कहाँ घूर पीछे घुस रहा है, सुनत ना है, काको पढ़ाए? हाँ, पंडित जी। ए लाल शर्ट वाला, खड़ा हो। पंडित जी, पंडित जी दो भाई। पंडित जी, पंडित जी दो भाई। चला काशी जूता चोराई लाई। लोग रहते हैं यार, चोराई लाई। हाँ, शाबाश, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जाए? हाँ, बैठ जाओ। अब इतना पढ़ाई दे है और हम आवत है तनिके 2 मिनट में। कहाँ जात है? आए, आवत रहे बाथरूम से। ओका पूछ लेना हमसे। याद के राज, जेका जेका लड़को दे है, सवाल कुल याद करे, पंडित जी आई हैं, अगर आज ये बताया जी ना हमें कहाँ गई, और तुरंत सुना दे जाए। ठीक बा, हम जाते हैं, आवत है। हे मनीटर अपने काव पढ़ाए गा है ना? लेकिन मजा आई है। हाँ, मजा आएगा। ये काव तू लिखे हो, तू भी काव पढ़ी हो? ए ला, हम देखी बा। हाँ। मजा आई है। बहुत नीक पढ़ाए। पंडित जी आई गए, पंडित जी आई गए, पंडित जी आई गए। हाँ, हाँ, लड़कियों, ठीक बा। अच्छा। तो लड़कियों, मनीटर कुछ पढ़ाए गए हैं? हाँ, पंडित जी पढ़ाए गए हैं। पढ़ाए रहे हैं? हाँ। अच्छा, ठीक बा। काव काव पढ़ाए हैं? पंडित जी पढ़ाए हैं न, हमें सबके मनीटर, अबे आप सब एक जने पूछा तब बताई थे। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक बात है, ठीक बा। अच्छा, चला ठीक बा, खड़ी हो। का तोका पढ़ाए रहने? सही में? हाँ, गुरुजी, ऐसे पढ़ाए हैं। ऐसे पढ़ाए हैं? हाँ। आवत सारे के बताई थे। तू खड़ी हो, तोका का पढ़ाए हैं? सर खाए लो खटिया जाड़ा लगे, जाड़े में बलमा प्यारा लगे। सही तोहरे बड़ी जाड़ा लागत है। सर जी, उन्हीं पढ़ाएन है। उन्हीं पढ़ाएन है? हाँ। हाँ, ठंडी ज्यादा पड़, ठंडी ज्यादा पड़। ठीक, ठीक। बैठ, बैठ, बैठ। हाँ, तू खड़ी हो। हाँ, पंडित जी। बतावा, तोहे का पढ़ाएन है? दैया रे दैया, मोर पकड़ कलैया, ले गए हचक उठाए, रात में ढिंचक लड़ गए। सही में लड़ गए रहा रतिया में? हाँ पंडित जी, हमार मनीटर पढ़ाए रहे हैं। हाँ, चलो ठीक बा। तोका का नया नया ड्राइवर ह, हरनवई धई धई दाबता। सही में दाबत रहा हरनवा? हाँ। मन, तो ना कुछ पढ़ा वढ़ाई गा रहा है? ये नहीं गुरुजी पढ़ा रहे हैं। इन्हन दोनों तो हमका बकलोल लागत है। हाँ, तू उठा बेटा, हाँ बताओ, तोका का पढ़ाई गा रहा? पंडित जी, पंडित जी, दो भाई गए काशी जूता चोराई लाई। अरे दुई भाई हम खुदे है, तो कहाँ, कौन हम बड़ा चोर होइ गए रे? अब हम केहू जूता ना चोरा है, तो कैसे कहत है? अरे पंडित जी, वो मनीटर में पढ़ाए ना हमका। हाँ? हाँ? अब दे, अब उनसे पूछे, का का पढ़ाए हैं तोका सबका? कहाँ गए? खड़ा रही। कहाँ गए? एक नंबर। हाँ। हरदम सारे हगवास मुतवास लाग रहा था, आवे दे। बैठ गया? चला ठीक, बैठ, बैठ। पंडित जी आए। कहाँ रहे थे? ये पंडित जी। करे तोरे हरदम हगवा से मुतवा से लाग रहा थे। इतना लड़कन बैठा बाटन, एक्को दाएं हमसे छुट्टी ना मांगे, त एक नंबर देखावे, दुई नंबर देखावे। तोर केतना पेट झरिया पकड़े का तोरे? घर पंडित जी माठा ज्यादा पीते हुए। अच्छा, तो लड़कन के सही पढ़ाए है? एकदम रटा है एक नंबर। चलो ठीक बा। ओ, का का पढ़ाए रहे तू बतावा? वो तो माला हम सुन ले रहे पहले। ले, का का पढ़ाए रहे, हम सुने। पंडित जी पूरा पन्ना पढ़ाए रहे का और सबका याद कराए दे रहे। सुने हो भाई, गुरुजी खुश हो गए देखो। हाँ, खुश हो गए। का पढ़ाए रहे, बताओ। हम गुरुजी? हाँ। देखो, पड़ित पड़ितम ललित ललितम चापत किल्लम फाटत बिल्लम जालम गोड़ धरी। बहुत सही, बहुत सही। हम एका जानत हई त पढ़ाई बहुत बढ़िया पढ़ाई, लेकिन इन्होंने ना सही पढ़े। हाँ गुरुजी, सही सही पढ़ाई। पढ़ाई तो बहुत बढ़िया पढ़ाई, पड़ित पड़ितम ललित ललितम चापत किल्लम फाटत बिल्लम जल्लम गोड़ धरी। एक अर्थ बहुत मस्त बात है। लड़कियो, एक यार हम, ठीक बा? हाँ, दूसरे दिन क्लास में ना? दूसरे दिन क्लास में, तब एक अर्थ बताई। तब पूरी छुट्टी? हाँ, छुट्टी। चलो, छुट्टी। चलो, छुट्टी हो गई। पंडित जी प्रणाम।